ऐसे का फोकट के बक्के हो यार, कुछ ना कुछ सुनाओ, बढ़िया तड़तड़ा हुआ, फड़फड़ा हुआ। अरे? हैं? अरे? बताओ, आया क्यों कौन है? अब बताओ, आँखियों से आंधर कर देते हैं, हाँ। बताओ। हम काहे आंधर कर देबे? आंधर कर खुद दई, तू का आंधर करी अभी? हम आंधर काहे कर भैया? हैं? आंधर करे खुद दई, आंधर करी। नहीं, नहीं, तू सुनाओ। सुनाई? हाँ, सुना। ध्यान से सुनो लेकिन। हाँ, हाँ, ध्यान से। हैं? हाँ, हाँ, सुना जी, ध्यान से। सुनो। हैं? ये कुछ सुनाई बे, क्यों, का सुना रहा हो? मने अतरा अतरा बात बता दिन, कुछ सुनबे नहीं की हो। ये सुनो, उल्लू आदमी चूतिया बनावत है। आप बताओ, उल्लू आदमी चूतिया बनावत है। अरे हम जान गए, निहैते बहिर हो तू दोनों जने। ये सुनो। हाँ, हाँ, आप पता लाग भैया। ये देख, हम क्या हाथे मुंगरी करिए हमरे मुँह मा। आप बताओ। हाँ, हाँ। देखियो। हाँ। बढ़िया। ए, एक दिन जाना नहीं का भा, हम जात रहन, तो एक ठो लड़की गाना गावत रही। अच्छा। वो कहिस कि साजन मेरा उस पार है और मिलने को दिल बेकरार है। अरे। तो भाई, ई बात सुनेन तो हमें थोड़ा तकलीफ भा। हाँ। कि अब वो लड़की कहती कि साजन मेरा उस पार है और मिलने को दिल बेकरार है। हाँ। तो हम तुरंत जुरते बोलेन, भाई, रहाइश भा नहीं। हाँ, बिल्कुल, महान आदमी। हम जुरते बोलेन कि साजन तेरा उस पार है और सर से लेकर पाँव तक उधार है। उधार है। ये का है? उ कर्जा रहा। अच्छा। ठीक? हाँ। उ अतरा, मतलब, सर से लेकर पाँव तक अतरा कर्जा रहा कि तब्बे उ नदी को पार रहा। वही पार। अच्छा। एक दिन का भा, हाँ भाई। अपने साइकिल से हम जात रहेन। हाँ। और वहाँ से ठो लौंडिया बढ़िया चश्मा वश्मा लगाए रहे। अरे वाह। कोनो बड़े घर के लागत रही है। हाँ। हाँ? चश्मा वश्मा लगाए बढ़िया चली आवे साइकिल से, वहाँ बढ़िया, और हमहू चले जाई। बस अचानक लड़ि गवा गा। हाँ। अरे, लड़ि गवा गा, वो साइकिल पलट गए। अरे। अब वो लड़की तुरंत हमका गियर में ले लीस। हाँ। कहिस कि बदतमीज, साइकिल रॉन्ग साइड चलाते हो, सड़क तेरे बाप की है। अरे। अच्छा, मतलब लड़े रहा तब दो जने यक्के में लड़े कि तू अलगे न गिर पड़े? नहीं, मतलब लड़िका अलग-अलग गिर गवा गा ना। अच्छा, अच्छा। बस वो कहे ला कि बदतमीज, रॉन्ग साइड चलाते हो, सड़क तेरे बाप की है। अरे, अतरी बड़ी बात। तो हमहू भैया, हमें गियर में ले, लेकिन हमहू पीछे ना हटेन। अब कचालू आदमी तो ये है ही है। हाँ? हाँ? तुरंत हमहू कहा, हम कहा कि सड़क मेरे बाप की नहीं, तेरे बाप की है, मुझे दहेज में मिली थी। आप बताओ। सही बात है, सही बात है। हाँ, कमजोर आदमी है। हैं? बताओ। ए, जाए नहीं भैया। का? एक दिन हम बैठा रहेन एक जगह। हाँ। वैसे तो नहीं, माइंड नहीं काम करत रहा। हाँ, हम सोचा अगर कहूँ बैठ जावे, हाँ, तो शायद कुछ बात समझ में आवे। हाँ, हाँ। बिल्कुल, बिल्कुल। तो बैठ रहेन, तो तब तक देखा कि एक लड़का इधर से गवा, हाँ। हाँ, और एक लड़की उधर से आए। अच्छा। अरे, वहाँ कौनो नहीं बैठा है, बताइत है हमारे हुआँ घुसे जात है उधर। कहानी बताओ, हम हाँ, तो जब दोनों लड़का लड़की इकट्ठा भए, हाँ। ऐसे। हाँ, आओ। तो जब दोनों लड़का लड़की इकट्ठा भए, तहाँ तक हम चुप्पे बैठे। हाँ। भाई, हमार का जरूरत? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बिच्चम बोले। नहीं, नहीं, सही बात। बिच्चम बोलो तो ठीक नहीं है। हाँ, नहीं, नहीं, बहुत बढ़िया के हो। अब हम चुपचाप बैठे तमाशा ही देखित है। हाँ। तो लड़कवा बोला लड़किया से, अच्छा। कि मने तू हमसे कतरा प्यार करती हो? हाँ। तो लड़किया कहिस, हाँ। कि हम तुहसे बहुत प्यार करित है। हाँ। तो ये पूछिस नहीं कतरा? तो लड़कवा कहिस कि कतरा प्यार कर ले। तो अरे मार दिया हो का? अरे यार, हम आँखी वाँखी फोड़ दियो यार। बताओ। हम बतावत रहे, हम बताओ का आँखी फोड़ दियो, आँखी में खून देवा तो यार। अब बताओ। ये हमें बतावा जाता है, ये हमें तू पगलाई के देख लियो तू। देख ही कर पगलाई के, हाँ बताओ। यार, अब हम ई जनता है ना, हमें हथवे ना करी तो और वैसे, वैसे खाली, फोन दियो बिल्कुल जानवर से वैसे खाली मुँह से बताई दी, लेकिन ये हमारा, ये हमारा बिल्कुल तो जाने नहीं का भा। हाँ। तो लड़किया कहिस कि हम तुहसे बहुत प्यार करित है। अच्छा। तो लड़कवा कहिस कि ऐसा मन में हमका बताओ कौन बहुत प्यार करत हो। तो लड़किया कहिस कि मतलब वो गाना गाय के बतावे ला, तो कौन बताइस, कहिस कि हमको तुमसे प्यार है, दिल में उतर कर देख लो। वाह, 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 वाह। और तुरंत लड़किया बोली, लड़कवा बोला अच्छा। कि मने सीढ़ी लागी कि जीना बनवाया है? वाह, वाह भाई, वाह, वाह, हाँ? वाह भाई, वाह। भाई, तो एक ठो गाना बढ़िया सुनाई दियो। गाना? सुना दो, हाँ। सुना दो दोस्त। हाँ? सुना दो, सुना दो भाई। सही? हाँ, सही। फुरे? अरे, फुरे बताओ तो कोई। साचू? अरे यार। अब बकावत हो कि सुनावत हो? नहीं, तो वही तो हम पूछी हाँ, थे। तो सुनाई दी। सुनाई दो कोनो बढ़िया गाना कि दिल खुश हो जाए। हैं? हाँ। ऐसा गाना सुनाई दी हाँ। कि ना कबो सुनो हुए और ना सुनो। ये मिले भैया। ना सुनो का हो, ना सुनो। सुनौतो नहीं है, ना सुनबे की हो तू आज से बताओ। तब कहा था कि खूब बिनी का खूब बढ़िया सुनाइन दिया हाँ, है। सुनाइन का दिया। कहो कि नहीं सुनाइन ये? हाँ। हैं? तो सुनो फिर ध्यान हाँ, से। सुनाओ। सुनो। अरे का चूतिया बनाया है यार, चूतिया समझाओ का? अरे अब चूतिया होई हो तो होई हो भैया। कोनो बढ़िया सुनाओ, प्यार से मजा आ जाए हैं? सुने में आओ। बिल्कुल लहरता हुआ, लहराता हाँ, हुआ। हाँ, वैसे हैं? सुनाई, सुनाई। इसलिए तुम्हारा नाम रोशन है। तब सुनाई दी थे फिर। सुनाओ। अब अतरा कहा था, वैसे ज्यादा कोई कुछ कहे लागत है हमका, तो बात मान ली थे हम। हाँ, मान ली। हैं? झगड़ा आधे नाई चढ़ी थे। हाँ, हाँ, और का। हाँ, लेकिन सुनाई दी थे, सुन लियो। और दिल के अरमां आंसुओं में बह गए। वाह, वाह, वाह। वाह भाई वाह। हम वफा करके भी तन्हा रह गए। वाह भाई। दिल के अरमां आंसुओं में बह गए। वाह भाई वाह। लेकिन कहाँ तक बहिगा? अरे अब गनवा रहा तो बता दे कहाँ तक बहिगा, अब हमें का पता कहाँ तक बहिगा यार। ये हियाँ बैठे हैं, ये नहीं बहिगे, हाँ। लेकिन आंसू सिर्फ बहा है, ये बची गए। अरे, यही से कहा था कि कोई साथे नेकी ना करे के चाहिए। करो नेकी पाऊ हानि, और तबो न छोड़ो नेकी के बान। हाँ भैया, अगर आप लोगों का ये बकवास वीडियो पसंद आए हो तो हमारे वीडियो को लाइक कर दियो, शेयर कर दियो। और कमेंट करके हमें जरूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। इसी प्रकार ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।